तब ससुर के पानी सानी भरे चाहे इनके सबके, बतावा, ई नाई कहे, हाँ, भर देई। बतावा, कुछ सुखात बाटे, हे लिलगाय कुछ। अरे, वाह, देख है। दद्दा से परे, ओ ससुर कहीं वहाँ देखा, दद्दा से परे, बता, कुछ चर ना, उनकरे बाबू बिगहा में चरत हइन है। हाँ? ससुर के बतावा, कुछ चर ना आवत है, आवत है। आज! रुका हरामखोर, तुझे चरी ना आवत है? आ, चर के बैठाए देत है उहे तू सबे। आ, 3 लाख के सरवा बिस्सा लिया, एक हम सरवा बिसार सरवा छीटे हैं। तू चर के बैठाए ना, वो सारा लुहाड़ा है, सारे कनी कहाँ सारे का बांध, सारे लतखोर, सारे खेलत कूदत है, न कहीं चली देख ले खेत कियारी सरवा के बाबा की नाई बाटा है, कुछ चरी ना आवत है इन्हें। हाँ? ए ससुरान चली खबर ले, कहाँ बाहन है लतखोर सारन दुनू मिल्या। ड्यूटी हमें देहन लिलगाय चरावे के, लिलगाय ना घंटा चरा दी। क्यों रे? तो सारे लिलगाय ना होते। का भैया, का करत है? मारत है, मरवाइबे का? अरे? क्यों रे? का मारत है भैया? लिलगाय मारे आए है। इतना सोचे एकवा मारत है। तो हाँ, एकवा बुझावे के रे। और का हाल चाल बा? हाल चाल ठीक बा। देखत है दिन भर खंभा के नाहीं खड़ा कराए हैं। के खड़ा कराए बा? अरे वह पलटू का खड़ा कराए बा। लिलगा चरावे ने? लिलगा रखावे दे खेते में नहीं ले। सही त बा। अब हम अकेल ई खेत देखी कि हाँ नदी किनारे वाला देखी? तोरा दुई आँख देहन, दुनू देखे ना, खेत से देखे, ओके देखे ना। अरे सरऊ, यहाँ एक ही खेतवा बा, एकवा खेतवा हाँ देश कोरे बा। अच्छा, एकवा वाला? हाँ। अच्छा, तो ठीक है, मिला ड्यूटी। का करबा घरे बैठ के? बेहलन के ना घूमबा, यहाँ बाहर जाबा, इहे तो ठीक तो बा, ड्यूटी मिले बा। लिलगाय उधर तो रहन त ना कतऊ। लिलगाय कुल खूब चरत हन मनमानी। चरत हन? हाँ, खूब मनमानी चरत हन। अरे चर ले दे, कई साल चली हैं, दुइये साल और चली। हाथ दे हमका थोड़ा और चल ले। चर ले दे, क्यों देखे त ना रहा? नहीं, क्यों ना हमरे घर क्यों ना रहा? उतना देखे ना है, पता ना के रहा कि ना है, मतलब हम अपन देखे चरत रही खूब बकायदे। जा देखा चर ले, चर ले दे सारन के, केहू बता जिन पर। नहीं, नहीं, केहू न बताई। नहीं, तू जानत काले है। काले है? वही ना पता बा? नहीं। पिछवाड़े परबो करत है। अच्छा, क्यों रे? अच्छा, ठीक है, केहू न बताई। ना, ना, कतई ना। नहीं, नहीं, हम तो कहा जितना हो सके चराई खूब। हाँ, खूब चरा, दू का हो? का होता? खेत रखावत है। अरे ससुर हरामखोर, ओम्मा बड़की खेत में तो 10 लिलगाय परी हैं, तू ससुर के एम्मा रखावत है घरे दुआरे। आलू यहीं बोए है, तो कहाँ रखाओ जाए देश को रे? आ सरसोईया के है? का रखा सकत है? अरे ससुर, हम और कुल काम करी, सरसोईया के तुहाँ सब के हमने रखे जा, रखावे जा, बतावा। ओए कुल परी हैं, 10 लिलगाय परी हैं, कुल चर के बैठाई ना बताई, इतना महंगा बिसार लिया है ये। और ये सारे घर भरने संगे तू गपसड़ा का मारत है? खरबोटने हमें बोला कि रोके रहा, कहा जा जी। हम ना रोके रहे। हैं? हम ना रोके रहे यार। क्या रोके रहा? ए, ए, देखा ये तार लगी तबो एम्मे, एम्मे, अरे हम ना रोके, अरे हम ना रोके रहे हो। अरे हम ना रोके रहे हो। हैं? तू तो ससुर हाँ, ठीक है, सिखावा दे, मैं नहीं, नहीं रोके रहने, नहीं, नहीं, नहीं। और घरे हम वाले तो रखावत है, हम कह जाते एक वो खेत देखे, यही कहे इसने, आलू, आलू रखावे। नहीं। अरे तो हाँ तो ना। हाँ, तो बहुत सही, बहुत सही। हाँ? और कका मारा था? सही क्या थे? तो वो कुल चर नास, कितनी महंगा बा सरसों? आ? तब तो कहबे। का करे लिलगैया छोड़े है तू? अरे हम छोड़े है। और का हम छोड़े है का? सब ससुरवा नहीं ते। अरे काका, वो कहे तैं देखी ता लड़की कैसन बा। करे? इतना महंगा बिसार छीटे है, आ? तब हाँ एक दिन तेल घट जात है, आ? कहबे तेल ना, तेल ना बा। एकर लिलगाय होते, हमार ना हो। हमार लिलगाय थोड़ी ना है। कक्का के लिलगाय। यह चरावत है। लतखोर तो है, लाते लाते सब मार तो खाए बिना मारी ना ससुर तो है, तब तू ठीक रहा बस ससुर का, जो कहानी ला खाए खाए तू घूमत है ना। तू ना चराई सकत है हाँ, लिलगाय। हाँ, तो कुल हम करी, कुल बोए सोए, कुल करे तो घरे रखावे करे, जागू के करे नारे वाला देख ले खेत। जाते देख लेते अच्छे। हाँ? जाए देख जो, ले। जो, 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 जाते, जाते। भाग, भाग सारे, भाग। लखोर सारे नहीं तो, ये सारे हमें जिए न दे, बताओ, इतनी महंगा हम बिसार लिया, बताओ, छीटे सरवा, बताओ, ये ससुराल, बताओ, कुछ चरिया दष्ट पड़ी रही ना अम्मा। हाँ? अब आ रहे हैं, घरे दुआरे रखावा था ससुर का, ये देखिए कैसे देखिए लवंडी देखा था ससुर का। क्यों रे? हाँ? पागल सारे नहीं तो, जी रोक कई दे हैं ससुराल ने हमार। हाँ? राम खोराऊ ना, चलत है। अबे वही मार खिवा, फिर चल दे। अब कहाँ जाई तब? तू तोहरे वजह से मारे हैं, हमरे वजह से ना मारे। जानत है खेते में तार लगी, का करे में रखावत है? तै न रोके होते त आज हम सरसे रखा ले होई। तब का सरसे रखावे जाए के चाहे, मतलब हम रोके रहे तोहे जान के, जा सरसे रखावे। ए सरवा सुरती मांगता। अब तै सुरतियो खाए लागे। तब का करी भाई? और तू पिल्ला ऐसा सुरती खाए चले है? हाँ? चल निकल यार, भाग। पिल्ला ऐसा सुरती खाए चल रहे हैं। अरे, अरे, का करे मारत है? संगी हो हमार, सुरतियों के मोला खिया भी ना। हाँ, हाँ, तो सुरतिये कुल, ये कुल करबे करत है यार। अब लड़कन खराब करत है, आलू ये नुकसान करवावत है सरसे। तब का हम रखा है, का लील गई है, तुम कहा था चरवावत है? काली से हमरे संगे दिखाए जिन बस। हम तो पीछे पीछे थोड़ी ना होते। करे तो धन मासा ले जा, करे तो हम सुरती खात है। क्यों रे? सुरती ना खात है। सुरती ना खात है। ये का ओके खियावत है? एन खियावत है, एन खियावत है। पढ़े लिखे है। सुरती ना खाई। ए नहीं, ए नहीं, ए नहीं खिया दो। केतना बजे पढ़ाई लिखाई? यही बजे रे। ए नहीं, ए नहीं। हाँ? ए नहीं खियावत ये है। बजे तोरन पढ़ाई लिखाई है हम। ये नहीं खिया दो। ये सुरती खाई। क्यों रे? का कहे, हाँ, देखा, खवा लो। खियावत है नहीं, छोटका के। का खियावत है? नहीं, हम ना खियाए। इसको मांगे तू। हमसे मांगे किसे? इस मांगे से। अरे, वो नहीं। इस मांगे से। अच्छा, अब ना खियाए, अब ना खियाए। बोल, बोल, पहले इसको भगा दिया, ये खियावत है। नहीं, अब ना खा, अब ना खा। अब जाते, जाते, घर, घर जाते, घर जाते। चल, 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 तहीं मार खिवाए। चल, चल, आलू रखा, चल, बहुत जल्दी। चल। अरे लड़के के पता न कहाँ से वहाँ देब एक डंडा पाछे से। तै फेर आई के पीछे पीछे। अब कहाँ जाई भैया? कहो, हाँ? कैसन हल्ला होत रही तिरमा? तो हल्ला लगावा। तो और का हल्ला करबा, थल्ला न लागे। मार पड़त रही हमने के ऊपर। कहाँ? अब दिखाई दी कहाँ पड़ी बा। अबे देखत हन कि मतलब कहाँ मार पड़ी। पड़ी बा? अरे भाई, खूब मारा है ने सुरती। कहाँ पड़ी? है ने सुरती खाए में मार सुरती? हाँ। सुरती खाए लगा, नशा करे लगा तू? नहीं, लीलगाय नाय चरावत रहे तबई। अच्छा, लीलगाय नाय चरावत रहा है? तो लीलगाय चरावत है? अरे यार, लीलगाय चर लेत रहन, रखावे नाय गए। तब ऐसे कौन है? बकवास करे चल दे हैं? बकवास का, हम बात सही बतवाता थी। अच्छा यार, एक तोहसे से काम रहा, जाने? कौन काम बा? तोहसे क्या पार्टी देवइया रहे? इतना बड़ा बड़ा लिया है, चला चली। अरे, ये पार्टी है, चला, चला। पार्टी ते अपने गड़िया में ना ले, पार्टी दे आए हैं। अरे, इतना बड़ा बड़ा लिया है, पाइबा ना जिंदगी में। वह 90 वाली मारे है, वह एक बार ध्यान दे है। अब तक का सोचत है, फिर चली लात खाई? लात जिन खा, इतकी तू बढ़िया से हाथ गोड़ लात कुल खा। त यार, कटे पे नमक छिड़के चल दे है। कटे पे ना, जले पे, जले पे। ये देखा, सुरती कहाँ नशा में है, इनके समझ नहीं आवता। हाँ। का बोले पहले निकल, निकल, निकल। का चल दे यहाँ पार्टी फार्टी दे। दिखाया जी नहीं, तोहूँ लात खावा। पार्टी भी आप कहावत बड़ी मार मारल। निकल सारे पहले। अब चला तू दा पार्टी, तू ना दे। चल। एक पड़ा के भाई, ताऊ दे। चल, चल। चल।